अरे का हो बाऊ, केतना देर लागी तोहरे दीदी का तैयार होत हो? जाओ मर्दे, तनी कह दो जल्दी तैयार हुआ। दीदी, दीदी हो, अरे तनी जल्दी तैयार हो, जिजवा जल्दी आन बाय। जब ससुरे से नैहरे अइहैं त तने हाली तैयार होइहैं कि ओकर कौनो हिसाबे नाई है। और जब नैहरे से ससुरे जाए लागत ही तो कैथनी डोला कइ देत ही। लई तो जात हो जीजा दीदी क हमरे, लेकिन जब बाऊ धान वान हरिया हमरे बैठे लागी 10 रोज बाद तो फिर पठाई दिहो। ऊ का करे को? अरे जैसे मने खेते मजूर वजूर लाग रही हैं तो दीदी अपन घरे नहारी वहारी पाथ दिहैं। मने ये तहार नैहरवा संभारे करती तहार बहिन बनी ही का? हमार घर बिलाए। तनी जल्दी करो हो, सत्यार नाई है। हाँ, मने तू नाई सत्यार हो, हम तुम्हें सत्यार देखात है नहीं। चलित है रे बाबू पचुआ, आए पाइब तो मौका निकाल के चली आइब धनोक बैठवरिया मा, और नाई आए पाइब तो बाबू रक्षाबंधन त चला आए। अरे अबहीं रक्षाबंधनवा बहुत दूर है, हिला के। चुप रहो भला भा, तू तो अपने भाई से ना हमें बतवाए देते हो। दीदी हो, चली आई हुई, का पता मनई मजूर ना मौके से मिले तो हमरा ही लोग बैठावा जाए। बड़ा बौरहा है रे पचुआ तय, का करन के वापस कहा थे। हम अपने मनन सोचे बाटी कि अइबे और हम बैठवाई, जाने पैसा बच जाई दादा के, का कर मनई मजूर रखबो। तो तू अन्ने सुनावे लगो कि जौने वो बाद में ताना मार दे हमें कि चली गए रही नैहरे धान बैठवावे, ससुरिया का नाई कुछ देखात है। अरे दीदी, ऐसे पहिले जब तू नाई रही तब हम जीजा से कहन है कि दीदी नहारी वहारी घरे बनइहैं और मनई मजूर लगा देबा बैठइहैं। हाँ तो बौरहू हमरे आवे पर खड़ी होए पर काहे गड़बड़ाई दिहो? कवन सलाह घट गए हो भाई बहिन में? अरे कवन सलाह घट गए भाई हुए, हाँ, तू भला बहुत खतरनाक हो। चलो रे बाबू साइकिल बैग वैग बन्हा देता रे पचुआ। चलो दीदी चलो, लेकिन चली आयो। हाँ, हाँ। चलो जीजा बांध दी बैगवा अच्छे। कौन सा बैगवा मा हिरंज धरा है, का करे बन्हबो, गोड़ो धई के बैठ जइहैं। धक्का दिए परी का जीजा? मर्दवा सामी, तू तो वैसन करत हो, जान परे कि धक्का प्लेट गाड़ी लेके आया है चरपहिया। अरे ऊंचा से एक गोड़ धरे ठाड़ है अबहीं, कि जौने सेती मिल लियो अच्छे से दोनों भाई बहिन। अच्छा चलो जीजा निकल जाओ कि जौने पहुंच जाओ आराम से, और एका जाने रहो फिर लेके चला आयो दीदी का, आई के लई जायो और लाके फिर छोड़ जायो। अच्छा जीजा तो कान खोल के सुन लियो, आज के तारीख से अब तू ऐसे करबो जैसे हम कहत हो, दीदी का लेके अइबो लेके जाबो। जौन कबो कबो ऐसन करत हो कि लाके छोड़ जात हो तो हम पहुंचावे ले जाइत है, उ तहार होशियारिया चले ना पाई। हाँ हाँ ठीक है। इनसे नाय बात में जितबे रे बाबू पचुआ। हटो हो साले साहब, चले दो मर्दे अब। मोटरसाइकिल तो पाए नाय गए रहन अपने ससुरारी कि वही से लई आयो, लेके चला जाल करिए आराम से, खैंचा ही खै साइकिलिया। तब वो जीजा लागत है हरकुलिस उलिस हुआ का कि हीरो हुआ, कौन साइकिल हुआ? बड़ा बढ़िया हमरे बप्पा दिए रहे, अभी नवा नवा रिमिया उमिया चमकाए हो। अरे तो बाबू ब्याह है गाड़ी हुए, साइकिल का पहले दामाद गाड़ी कह जात रहा। ससुरारी चीज से बड़ा माया होता, पोछे रही थे, चमकाए रही थे। हाँ तो ऐसे पोछे रहो, चमकाए रहा करो। जाने हो, पहले के जमाना में जे साइकिल वाइकिल दियत रहते, जबरो का अमीर आदमी माना जात रहा। पैदा भयो पुराने जमाना में, ब्याह करे पुराने जमाना में, तब नवे जमाना में मनइन के दाज देबो। अपने बहिनी इतना बुद्धिमान है सरवा। चलो अच्छा, अब घुसको हो कि ऐसे खड़े खड़े अब चलत चलात के तुराबाजी करबो हमरे भाई से। अब बड़ा हिम बोका परी आखिम। चलो जीजा, तब फिर आगे मुलाकात होई। अच्छा दीदी जीजा नमस्ते। सुखी रहो। बहुत लोडात है साइकिलिया हो, लागत है पंचर वंचर तो नाई होगे कि हवैये कम है। हवैया कम है कि पंचर है, घरा नाई देख पावत रहे। हमरे पंप बाय पचुआ भर दिया हुआ था। बताओ, हमरे साइकिल में हाली हवा नाई कम होए पावत। हमें लागत है वो तार भैवा 10 राउंड लेके घूमी शहर और कांटा वांटा गड़ाए दी कहूँ। जान परत है कि हेलीकॉप्टर तू लेके चला गए रहो, तोहरे जा इतना कमजोर दिल का मनई हो कि करिया नाई है। चार राउंड तोहरे साइकिल से हमार भाई मार दीस, हमारा हम सुनाई दिहो तू। नाई कहूँ तब, अब हमरे बियाहवे के टायर ही हुए, तब से हम टायर नाई बदलवान, न जानी कितना टायर गांव भर के लड़के बदलवाए भर अपने साइकिल। हम आज तक कुल अभी तक इतना बचा बचा चलाई थे कि टायर नाई बदलवा पराया कर। उहे जब पप्पा हमरे बियाह में तुहे साइकिल दिए रहे और तब का टायर और अभी तक तुहार बुढ़ौती कट जा का, तहार नाती पोता का चलाई है तो नाई टायरवा बदलवाई है, जौन मेरा बात करत हो तू। चलो वहीं कहूँ आगे हवा भराई और चेक कराई, कहूँ पंचर तो नाई है, घुसकत नाई है साइकिल या तनी भर कि और तेज चले खूब मन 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 मन। और कितना मन मनाबो? बदरा मुड़ जाबो का? अरे चलो वहीं कहूँ देखो आगे कोनो बनावे वाला हुए, टायर बदलवावे का तो बदलवाई लो, हवा भरवावे को तो भरवाई लो, फालतू बकवास ना रही भरम पियलो। सार नहीं का लइके 10 राउंड दौरे, हमरे साइकिल के चौपटा चार कई दिन, एकर ब्रेकियो बहुत कड़ा कड़ा लागत है, तेलवो नहीं डाल पाए सार। लइके चला आओ तो हमार गाड़ी लिहे बहा बिलान रही है हरदम। ई नाते हम जान बूझ के वही बियाहे का साइकिल लइके आए रहन कि लइके दौरा सार हुआ साइकिल खैंचा है, तौन जात के साइकिलियो सार मांग के दौरा इस खूब। अरे जो इतना जान जा कि तू इतना पातर कमजोर दिल का मनई हो, तो तहार चीजें तोरे मुँह तय ना हमार भाईवा। ओका अंदर का बात तो पता ना है कि कौन मेर है जीजवा। बताई दी तो अब देखो। तो यही नाते तो कही था कि तू बताई देवा सार हमार छुए ना। बतावे लू कहाँ तू? तुहूँ कम होशियार ना आई हूँ। तुहें बतौही नाते कही नाते हम कही था कि कम से कम कह तो दियो तू। कह देबे करब, कहब काहे नहीं? और कहब तो ऐसन कहब कि कह देब कि बाबू जितना तूर पाओ उतना तूर रे, जैसे चलावत है तैसे चलावा कर, बचाव चौक जरूरत नहीं है। अब की ले जा वही मुड़ो पटक आई बन के। कि तो ससुरारी के साइकिल हम हाथे रहे, कि तो मुड़ो पटक आइबो। आओ बताई, हाली वाली घर से भगन, हो देखो झौआ लावे भुलाई गन। अब की तो हथवे ले ले अजूरी में भर भर डारी पियड़े खाद। का हुआ? जाओ भला भाई, अभी तू खदिया ना आई ना आई भाई खत्म। हम तो सोची वरवाए भयो काम। तब यार जब घर से चली रही तो वही लगे झौआ लेके चली आए होती हूँ, तो अब दो तीन दाई भर भर ना दिए होइत, अब ऐसा ला ला जगह जगह कुरियाई दिए बाटी। अरे दादा, तो हम कौनो जानत रहन कि तोहरे असा के लिए बुद्ध ना आई है कि तू झौआ लेके ना जाबो खत्म। छोड़ो कुल बात। हे सलोनिया के पापा, आओ चलो चली हमरे नैहरे घुमा लो तो हम। एतना आम हमरे बगिया पेड़ पे नैहरे फरा बा, जाइत अपन चार ठो चूसी तूसी खाइत वाइत। ऐसा खूब पकलो हम, हमरे कहत रही कि बहिनी चली होते खूब पाक है। अब मने तुहें आम चुसाव नाते तुहें तोहरे नैहरे लइके चला जाई हो। अच्छा, हम जब कुछ कह दी था तो ऐसे तो जरी के बुताए जात हो, और वही देखे हो, एक हटुआ का ललका जीजी अपने मर्दे से कही है, तुरंत उठाए साइकिल लइके उन्हें नैहरे चला गा है। वो तो नाई सोचिन कि जाई खेत में खाद डारी पेड़न पर। अरे यार, तो भाई भाई में कौनो पटीदारी है? गए अपन काम रहा हुई कौनो जरूरी। हाँ, तो वैसे जान लो, हमरा जरूरी है। मने हमार महतारी कहा थी कि बहिनी 3 साल पर तो ऐसो कैसो पेड़ फरा है, और मारी पकना एक चुआ था गाँव भर लैला जात है, बीन बीन जाइत अपन अच्छे खाए आइत, साल भर में एक दाई फरे वाला चीज। देखत ही भिंडी पेड़ कुल मुरमुरात जात है, ओमा गोबरे खाद पड़ जाई, कुल हरियर हो जाई, ई कुल तो नाई तोहरे देखात है। बस वो है कि मने कैसे चली गई वो नैहरे। हाँ, तो मने अब का जान लो, ऐसे तो आदतिया छुटी, जब वो नैहरे जा बस हमहू चल दिया करी कि जने जाना है कि अकेला के ना घर छोड़ जात। हम तो कही तो चला चलो मौका है, अपन खाए ले भाई अच्छे, ओकरे बाद दो बोरा में हमरे बान्हे दिहे पकनारी लई आवा जाए, यहूँ अपन छपकैया मारी मारी चूसे। हाँ, सीजन है। ओकरे बाद वनहू आ जाइए अपन मेहरारू लेकर, दोनों भाई अपन भिंडी सिंडी में खाद वाद डारे। अच्छा चलो तो, चलो घरे चलो, हमार मूड खराब हो चुका है। एक तो तू झउआ नाई लेकर आयु। हो देखो भैया लोग, बहनी लोग, मने ये तो इनके अकिल का काव कही हम। आए रहे खदिया ये ना आवे, ये नाई झउआ लेकर आए, हम जानी थे जैसे बाम की पूजे है कि झउआ वाला यहाँ कि नाई आवे। हाँ, बात इतने दूरे दूरे तक पहुँचा देती देखो। हाँ, नाही कहूँ तब। चलो यार घरे जाई झउआ लेकर आई, बकवास करे हूँ तू। हाँ, मेहरारू के बात बकवास लगता है, बगरल फ्रेंड कहूँ मिल जाए, देखो कितना मीठ मीठ बोलबो, जान पर इतना सोझ के हइयन है। अरे बाबू झिंगुर, बड़े बौरान हो, अपने घरे आवे का तो का फोन फान करी मर्दवा, तू तो जान पर जैसा नात बात होई, जब प्लान बना तब चल दिया वहाँ से। हम नाई देखी थे यहाँ काम बिला थे न यह कराई, घर चियतन तो वहाँ से चलता बनन। कहाँ है दखिनहा? अरे गए रहन हम खेते खाद वाद डारे, ओकरे बाद चलान झउआ आने, वहीं से कोनो और घुसुक दी ही कि घर में सूती ही, अब उन्हें तो नाई हम हेरन रखान की जानी कहाँ ही। अरे अच्छा चली तो बैठी पहले। अब उतरती नाई बैगवा कि खड़ी भई का गोरत के पाछा आवे तुहाँ। बोलो कुफार। हाँ तो मने काहे ना बोली, अब का दखिनहा उखिनहा पूछे लागू। चलो अपने कोठरी में उतरो, बैठो, हटाओ बैग। अरे बैगवा तू ही उठा को सरवा तक चलो धई दियो, कटिनाई जाबो। अब ही गोड़ धरे धरे आन है, वैसे हाथ बंग भा है और जंघियो नाई उठत है। तू तो जौन मेर बात करत हो ना, जान पर केतना गरहू बैग है। यहाँ से हुरी हुरी कान का कान का लई गरहू, इतना वजन रहा और हरियन से हल्लुका लेकर आयु है। अरे मोरी मैया, तू बहुत खतरनाक मनई होई, तो कहो दखिनहा नाई खड़ी रही दादा, नहीं तो अब जा गाँव भरे में ऐसे आग लगौती की कहत रहे। मने चार ठो बेसी साड़ी आइन धई ले रहन अपने महतारी के दइयान, हमार छुटा छाटा हमार महतारी पहिन ली। छुटा छाटा महतारी तहार पहिन ली, खरीद के दे दिया करो कहते जोड़ा नवा। हाँ, नवा खरीदब तो और तहार अब वह अद्दा जद्दा मुँह निकरवाओ ना, पुरान दे दिहन तौन तो खलता है। उठाओ कल्ले से बैगो, हम जाए अपन साइकिल ठड़ियाए कहूँ। बैगो वैगो उतारे में हिचका दाजी। मने यस देवरान तो दादा कहूँ नाई देखेन कि मने कच्चा पानी नाई पूछ लेते ही कि इतने दूर से थकी मादी साइकिल से ती आ ही, जेठानी लागे रिश्तम, तो लाओ पानी धानी पूछ ली, न जानी कहाँ ही। ओ भैया झिंगुर, तू अपने मेहरारू बाऊ टाइट नाई रखते हो। अरे ललका भौजी, अब मने बताओ अब कौन मेर टाइट राखी कि तो अब हवाली करी कि चार पहाड़ी भिड़ाई दी तो सही होई ना। चार पहाड़ी, ऐसा हमरे मुँह पे कहा था चार पहाड़ी। चार पहाड़ी अगर भिड़ौते हो ना तो आज अब टाइट रहती, दौड़ के औती, पानी धानी पूछती। मने का पानी धानी पूछ ली, वहाँ से पियसले चली रही हूँ, पानी नहीं पिए रही हूँ, कहूँ राहिम छोला चाट फुल्की खवाए हुई है, खा के आए हुआ बू, आवत बात बगलन से। और कहो सलोनी के बप्पा, तू बता नहीं पावत हो कि मने हमार तबीयत खराब रहा। एक तो हमरे लोग बिना खाए चला रहन, राहिम कुछ खाएन पियन नहीं, और का कहती छोला चाट फुल्की खाए हो। अब ऐसन ऐसन ये बात बोला थी, लाव अगर कुछ बनाए बनाए हो तो दे दे तनी भर ये खा ले तनी भर हम। बोल लियो, अब ही एक बार कही था कि हमार तबीयत नहीं ठीक है, यहाँ वैसे चूल्हिया नेवार है, वो भूखाने नहीं हरवे चली ही। इतना उरहा तो खाए पी के निश्चिंते चलते हो। अरे वहाँ से हम इतना जल्दी आन रहे, खाना वाना बना रहा, ना खाए दिया है। हम कहेन अब घरे चलत हूँ, कौन अपने घरे चलो वहीं खायो। हाँ, सोचत ही कि मने वैसे चल दी बुझा छुआ ना नैहरवा वाले कि खाना नहीं पूछे अपने बिटिया। तो मने अभी कौन गुण लगावा है दादा, फोन फान करते कि आई थे तो कोनो हिसाबन दर दवाई खा के हम बनाए हुए थे, हमार करिया वरिया इतना पिरात है, ऐसा मरी था। जब अपने घरे आओ तो हम नहीं समझ पाए तो का फोन करे। अब बाऊ देखो गलती की हो, फोन फान करते हो तो हमार मेहरारू खाना बनाए रही होत, नाई फोन फान की हो तो खाना पानी नाई बना है। अब यक्का लागे हुआ संझक बनी तब खायो। देखियो, उनके लोग का चापलूसी दोनों परानी का है। जान परत है जैसे कई हजार कमात ही नौकरी वाली मेहरारू है, इतना तान बान से रहती हैं। कहूँ दादा नौकरी चाकरी करती तो और नहीं रह देती। आई गयू, यहूँ तू माथा खाए, तनी भर जान बचा बैठा रहन। तुहे निहारे ना यही बतावे आई, हमहू अपन बड़के भैया बुला लिया ना बाबू, हमहू निकल जाई थे नैहरे। जय रोज ये रही अपने नैहरे, तय रोज अब हमहू रहब तब आई। वो तो सथ में अपनो मर्द लिए गए रही, हाँ? उनका तो ठीक रहा, और हम का करब? अरे तो चलते हो ना तू, हाँ? तोरे जाए कोनो हम रही का, तू जाबो तो औरो तनी निक ने और बनी ना बांधे जानी के। नाई जो तो हम बदला पूरा करब, तो ऐसे मन पर का पा रही है, जाने हो? अरे अच्छा, जैसन सोचो तैसन करो और कहो। बाप रे बाप, सारे कितना गर्मी फूके है कि मारे गर्मी के रहाइश ना है। बेनवा हौको, हौके के बाद बेनवा बंद करो, तौन गर्मी आग मर जाओ। अरे घोरो, घोरो, घोरो रसा यार, मने इतना जला छिटका है, कम से कम एक गिलास पी ठंडा ही आवे दिया ही। अरे चिनिया डारे है भगनोम, गलत है पनियम। तू ही भरे ठू, हमहू सोची था तनी भर गटई सींच लेबे। हाँ, तो तनी जल्दी करो। ये दखिनहा, अरे अच्छा बहुत बात बतुआ डारियो, सुनो, जा तू तनी एक कप बढ़िया चाय बना लाओ तू यार, हम ले आन हई। जाओ, जाओ, जाओ यार, जाओ बनाए लाओ ई। चीनी कहाँ है दादा, जौन चाह बनाए लाई? ऊ काहे हो, अभी कल ही तो लान है 1 किलो। हाँ, 1 किलो लाए हो, जाओ देखो, उहे रस घोरी जात है। आय, अब इतना कम बिचारी किया है, इतना महंग चीनी है, जितने मा 8 दिन चाय बने, उतना रस मा एक्के दिन मा लाग जात है, तो ई रस घोरी जात है, के घोरत है? के घोरत है? जाओ देखो, ललका जिज्जी घोरत ही, अपनो पीहैं, भतरो पी, हम ताड़ी का आयन है। बाप रे बाप, अच्छा चलो, चलो, चलो देखी तो। यहाँ बढ़िया है, एको माछी नाई लागत ही, वहाँ तो भर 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 इतना माछी दादा घेर लिहे रही, पूछो ना। हे ललका भौजी, माछी घेर लिहे रही, वहाँ बहुत ठिकात है। ई बताओ कि ई रस का घोराई होत है? हो लियो, अब मने अब इतनो नाई अखेस देखात है भैया। अरे मर्दवा सामी, जब तहार मेहरारू खनो नाई बनाए रही तो भूख के मारे आँती कलकलात है, तो रसे घोरा के पी ली। मने हमरे चाय केतना जोरा मन लाग रहा। अब बताओ, यक्को खोंच ना यक्को पसर चीनी घर मा रहि गए। अब हम का करी? उठाए लो भगोनवा तो, खाली चाय पत्ती दूध डारे के रही, चाय तैयार। ले आओ हालिस। हाँ, हाँ, चलो लाइत है। देखियो, पी लियो बड़के भैया, यक भगोना चाय है, उलुद उलुद। अरे, ई तो हमार बड़का सरवा आई गए। सुनत हो, जैसे देखन है मेर बवाल बाढ़ा है अब होशियारी वाला घर में, तैसे हम फोन करके अपने बड़के भैया बुलाए हैं ना, हम आज जात ही नैहरे। भैया, जाई धरी उठाई, तू पियो चहिया। सुनो, सुनो दखिनहा बहिनी, तू हमसे छोट हो, समझाओ हमार फर्ज है। तू चलो खुशी मना के, जय दिन मन कहे तय दिन रहो अपने यहाँ, ठीक है? अई आपस मा ससुरे मा लड़ झगड़ के अगर नैहरे जाओ एक दूसरे के हिचका दाजिम, तब ई कुल नाई ठीक है। भैया, वो हमरे हिचका दाजिम नैहरे जाए, उनका भाई खुश रहे, और हम जाए हमार भाई ना खुश रहे, ई तो हम ना कुछ समझ में आवत है। वह हमहू दखिनहा के समझावल करीत है कि एक दूसरे के हिचका दाजिम नैहरे जाब जबावल नाई ठीक है कि तनी भर जैसे कुछ हो तैसे नैहरे, नैहरे, नैहरे। रह दो, हम जाहिक नाई है, जब ये हमें यार का बात समझाया जाता है। अरे बहिनी, तुहैं नीके बजाय समझाइत है, जब तू प्रेम मोहब्बत से ऐसन गद्दारी नाई करबू, तो तोहार जेठनियो तोहरे बारे में सोची, तो उहो नाई गद्दारी करी। तू थोर बहुत उन्हें समझ जाओ, तो उन्हों तुहैं थोर बहुत समझ जाइए। ऐसन बात नाई है कि केहू अकिल कट्टा है, तेकरे अकिल नाई है। आधा से ज्यादा देवरानी जेठानी यही गलतफहमी के नाते झगड़ा बाझत है। वह अगर ठेकाने मन के साथे रहे सीख ले, तो मनहू ठेकाने मन के साथे रहे सीखे लगिहैं कि चलो हमार देवरनिया हमरे सथवा ऐस नाई करत ही, चलो जेठनिया ऐस नाई करत ही। चले ख बहिनी, तो खुशी मना के चलो, ई लड़ाई झगड़ा कइके अगर जाबू तो नाई ले जाब। तब रह दो ना भैया, रह दो बाबू, अब जौने घरी नीक से निबही हो, खुशी मना के अइबे, तब तू हम आने आयो, होई गए हमार तहार। तनी अब आपे समझौतियो। अरे, अब मेहरारून का के समझाए पाहा कि समझाई, केहू के समझाए ना समझिया। नाही बड़के भैया, रह दो, हम समझ गए, कहे दो ना, सही बात है। कामे आई अपना घरा। देखियो, अगर ये हम यार का जनिक भाई अगर समझावे तो बूझ ही जाओ बात, हमरे नैहरे जाबे ना करो।